पैसा दी। शराब पिएगा? और का? मने कैश पैसा? कैश पैसा है तेरे पास? मने दिया। तब और का? 1,30,000 बाकी हमारे पे। अरे तो कहीं नहीं ले जाबो। कितना देबो तो भाई, कहाँ देबो? हाँ? अब भाई कहाँ देबो? अब देखो। तब और का? तो पैसा? कैश पैसा तुम्हें दिया? जौन पैसा तुम्हें दिया, उनका पैसा दो, हमरे शराब पिए के नहीं है। जा सारे, पैसा ना है को यहाँ। कैसे नहीं है? पैसा मने रोज देते जाइत बा। कितना तू दिहो भाई हम वहाँ? पैसा तो खत्म हो गया हमार। तू हिसाब कर लियो। हिसाब भा, एको रुपया। ऐसा कैसे हो जाए? हिसाब भा। निकालो कपिया, हम देखी। कापी? कापी वापी खत्म हो गया सब। तो कर महीना आ जेबू तू। अब ना पैबो पैसा। तो हमें अभी ना दुकनिया में है। ना है। हाँ। मने तू निकाल देबो। मने तो हमार कर्जवा लोग का तो दियो। कर्जवा मने कह रोज ढोल ढोल ले ले जा। कितना तो हम दे दिया, रोज जानो ढक्कन ढक्कन लगाए, गाज लगाए दियो हमरे लिए। तब और का? ना देबो तू? ना है ना। हम जबरदस्ती ले तुझसे पैसा। जबरदस्ती कैसे ले लेबो? ना रहबे हो दुकनिया? ना है। ढकेल उकेल ले तो दुकनिया उकनिया। अरे ढकेल देव। हम ना था तोरे ना देबो? ना है देव। तो जान लो फिर। जान लिया। अब तो है ना? हाँ। हाँ, बस सेठ बाबू, तू अपने माँ का। अच्छा, जाओ भाई रे, वहाँ। पहले हिसाब करो। जाओ, शराब वराब पी के हाँ, शराब पिए खातिर पैसा दियो ना, जौन लिहा तू हमार। शराब पिए तब खातिर। दुकनिया तो ना रखबे हो। तार कुली कुल सामान वामान ढकेल ढकेल दो, गुस्सा लागे तो हमरे। अरे, ऐसे ढकेल देबो। तब और का? तार अब्बा हम बाहर ढकेल देब हम तुम्हें। तुम हम दीदी भाई। हाँ। ठीक है, काल पुलिस लेके आए तब तो देबो। पुलिस नहीं, सिपाही बना हाँ, दरोगा तो बना। सिपाही बना लेके आए हाँ। तार। तब बताए हम तो चलो, रुपया ठीक। तू नहीं देते जौन हमार। रुपया। खाए के उभा दुकान खोल के रुपया पैसे लेके दुकान खोल के। हाँ, हाँ, तब का? बात तो है। हाँ। हाँ। जाओ, अच्छा, जाओ, घरे वाले अम्मा तोरे बुलाओ, काल जाओ। सिपाही लेके आई। सिपाही आए, दरोगा ले आओ। हाँ। आज कोई मुवक्किल नहीं आया यार, सुबह से हम परेशान हैं बिल्कुल। जो है, बताइए, इतना पढ़ाई लिखाई करो, इतना परेशान हो, इतना रुपया पैसा माँ बाप खर्चा करें, जो है, कोई मुवक्किल ही नहीं आता है जब देखो तब। क्या बताएं? No, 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 no. अरे मंगरू, हाँ। मंगरू भैया, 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 कल्याण हो, कैसे आप आए भैया? क्या अरे दिक्कत है? थोड़े झगड़ा बवाल हो गया है। का हो गया? अरे पैसा वैसा हमारे तो मार मार छोड़ दिया। काहे? यार, थोड़ा लिखा उखा रहा कुछ। का चीज मामला का? अरे झगड़ा बवाल हो गया है। हाँ। और जो है मारिन पीटिन है। का, कौन मामला था उसमें? अरे यार, छोड़ छाड़ लेते पैसा वैसा। हाँ। हाँ। डेली इनके यहाँ नौटंकी है, लपेटन नाव है। अच्छा, अच्छा। हाँ। अभी यही बैठा वाला हमारा सिंहासन होगा। हाँ, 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 बैठिए। बहुत बढ़िया सिंहासन है। ये मुवक्किलों के लिए ही बनाया गया है यार, जो मुवक्किल आते हैं उनको ऐसे डील किया जाता है। अच्छा, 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 अच्छा। हमेशा जो है इसी तो बैठाया जाएगा, अब उनको भूमि बैठाएंगे, हमारे पास आया है चार पैसा देने के लिए तो। हाँ, फाइनल है। अरे ये ऐसा है, ये 302 की है। अच्छा, अच्छा। ये इसमें 307 वगैरह दर्ज किए जाते हैं। हाँ, और ये? इसमें जो है 376 वगैरह भी का मतलब लिखे जाते हैं। अच्छा, अच्छा। तो हमारे वाला तो ऐसा है कि आप FIR थाने में पहले दे दीजिए। हाँ, दे रहा है। दे आओ। हाँ, आपसे लिखावा है। अच्छा, नहीं तो जब आप दे आए तो लिखाएंगे कैसे, ये समझ में नहीं आ रहा। अरे वो गए रहा, का मतलब? अच्छा, गए रहे हो, भेजे नहीं गए, लिखाए लेके। अच्छा, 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 ठीक, ठीक, ठीक। लिखाए लेके तब आओ। ठीक, ठीक, हाँ। ठीक, ठीक, ठीक। बहुत बढ़िया। ऐसा है कि हम आपका FIR लिखते हैं, आप थाने पे लेकर जाकर दीजिए, तुरंत उसको उठाएंगे, पकड़ ले जाएंगे। ठीक, ठीक। कोई आप चिंता न करिए। तो लिख लीजिए तुम। हाँ, ठीक है। ऐसा है मंगरू भाई, आपका एप्लीकेशन मैंने लिख दिया है, आप सुनिए। 9/9/2022। सेवा में श्रीमान थानाध्यक्ष महोदय, परशुरामपुर, जिला बस्ती। महोदय जी, आपसे निवेदन है कि प्रार्थी मंगरू सन ऑफ देवता दीन, देवता दीन, हाँ। जो कि शांति प्रिय नागरिक है, जो कि किसी तरह बहुत ही छोटी दुकान खोलकर अपना और अपने बीवी बच्चों का जीवन यापन करता है। हाँ। जी। प्रार्थी के गांव के ही हाँ, हाँ। लपेटन उर्फ धनीलाल, ग्राम करियाहना, पोस्ट सिकंदरपुर, जिला बस्ती के रहने वाले हैं, जो कि हमसे धन बल में बहुत ही बड़े हैं, जो कि शराब अक्सर पीते हैं और हम आए दिन शराब पीने के लिए अक्सर 200 रुपए की मांग करते रहते हैं और अक्सर हमारे जेब से जबरदस्ती गाली और कॉलर पकड़कर हमारा जेब से पैसा निकाल लेते हैं। और मना करने पर कहते हैं, ज्यादा बोलोगे तो तुमको और घर भर को बच्चों सहित जान से मार देंगे। और हमको भय है, भय के कारण हम बाहर रहते हैं और हम बहुत ही डरते हैं लपेटन उर्फ धनी राम से। अतः महोदय जी से प्रार्थी विनम्र निवेदन कर रहा है और प्रार्थी को यह विश्वास है कि लपेटन उर्फ धनी राम के साथ में कड़ी से कड़ी उचित कार्रवाई करने की कृपा करें। प्रार्थी मंगरू उर्फ देवता दीन, ग्राम करियाहना, थाना परसरामपुर, जिला बस्ती। का भाई बा? अच्छा, का है? एका आप जो है थाने पे दे दीजिए। अच्छा, अच्छा। और दे देंगे तो इनके ऊपर मुकदमा कायम हो जाएगा। ये जो है कि लपेटन उर्फ धनी राम। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, इनके ऊपर मुकदमा लिख देगा, पुलिस अभी इनको खोजने लगेगी थोड़ी देर बाद। अच्छा, अच्छा। हाँ, खोजने अरे, लगेगी। लदिहैं काहे के यार, मुकदमा लिख के लदिहैं। हाँ, तो हम यही चाहे थे कि ये लद के जाए। लद के जइहैं, लाठी खइहैं। हाँ, चाहे बा। तोसे गलती मनिहैं, समझौतो करिहैं, समझौता करबे तो ठीक है, नहीं मुकदमा कायम हो जाए, 151 में चालान हो जाए। चाहे वो घोड़ा धरिया। No, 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 no. ठीक है, तो जो है, ये सब लिख दिया हो ना? हाँ, ठीक है, बहुत टाइट है, मुकदमा लिख उठेगा यार, क्यों चिंता तुम कर रहे हो मंगरू भाई, जाओ, मस्त रहो तुम। ठीक है, तब न ले जाके। हाँ, तुरंत दीजिए बड़े साहब को ले जाकर। जूता लदिए हैं ना? हाँ, हाँ, जल्दी लदिहैं तुरंत ही। लद जाएंगे तुरंत, इनको कोई रोक नहीं सकता, भगवान भी नहीं बचा सकता इनको। ठीक, ठीक। तो कल ले जाके हम दे दिए? हाँ, तुरंत दीजिए आप ले जाकर। ठीक। तो चार्ज कितना दे दिया आपका? अरे, जो समझो यार, आप तो अपने हो, हमेशा पुराने हो, हमेशा 10 10 किलो लेकर के आते हो, जो समझो दे दो। तो अब वही लाइन नहीं रहा, कहीं से वही तो चलो ठीक है, बाद में दे देना, हमारा तुम्हारा क्या ऐसी बात है? आज जब रहता है आप ना हो तो कुछ हम आपको दे दें। ना, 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 कल यह जो है अरे रख लीजिए 100 रुपए ना, नहीं, क्या दिक्कत है? रह दीजिए। आप 100 रख लीजिए, फिर दे देना यार। तो ये बल्ब पर रतिया का FIR लिखा तो जलाएंगे का? हाँ, हाँ, रतिया में देखा सकते, दिना में कम देखा सकते, रतिया में ज्यादा देखा था यार हमका। अच्छा, ठीक। अब नहीं दिना में लगाओ नहीं का। अच्छा, अच्छा, ठीक, चलता। भैया।